हम एका जानित है कि हमें छोड़े तोहार चार पाँच जने से चक्कर चलत बा, ओकरे बादो हम तुम्हें इतना हचक के प्रेम करता हूँ फूल कुमारी, लेकिन तुम हमरे ऊपर ध्यान नहीं दे रही हो। महतारी कसम खाए कहता हूँ, तुमसे बहुत ज्यादा प्रेम करता हूँ मैं, भरोसा कर लियो हमार। आय? आखिर हमरे अंदर का कमी है फूल कुमारी, जौन तू हमरे ऊपर ध्यान नहीं दे रही हो? आज एका कबूल कर लियो, नहीं तो भगवान कसम खाए कहता है, लिपस्टिक पेड़े चढ़ के कूद परब, जीव दे दियब हम। बाय बिरजू, तू यही इतनी बाती खाती हमें हियाँ उखुड़ी के बीचे बुलायो है, हाँ? तू गजबै बउरहा बाट्यो। जैसे का तो तुहे पता है कि तू अकेल हमार गर्दी नाई घुसकाए पइबो, हाँ? तो हम सबके ऊपर बराबर ध्यान दिए के पड़त है। अब एका कुल का खत्ती तू झूठे छाती न पीटो बिना मतलब के, जवन जस चलत बा तवन चलाइ दियो, जानियो? ई मरे गिरे वाला धमकी हमें न दीन करो हरदम, हरदम, घड़ी, घड़ी। जब होई तब लिपस्टिक पेड़े चढ़ के कूदी जाब, छत पर से कूदी जाब, रेलवे लाइन पर चले जाब, का बिगाड़ लेबो तू हमार, हैं? ऐसा तू जाबो तो केउ और तो लाइन में बाटे आई जाई, वसे हमार कौनो घाटा वाटा नाई होई, जौन कहे तवन साफ। मने हमरे मरे तोहार कौनो घाटा होबे न करी। तोहरे चक्कर में हमार पूरा देह गल गए, पढ़ाई लिखाई कुल चौपट होइ गए सारे कहिया। पाँच दफा पूरा प्रयास किहन, लेकिन 10वाँ नाई पास होइ पायन तोहरे फेर में। अब कहा थी हमरे मरे इनका कुछ बगदबे न करी। अरे तोहरे चक्कर में तो हमार दुनिया चौपट होइ गए, ओकरे बाद में चली है हमें ज्ञान दिया है। अरे तो तू अपने गर्जी हमरे पाछे पड़े रहा, कौनो हम तुहें बलायन वलायन नाई रहा, जवन कहे तवन साफ। अब हमें बिना मतलब के परेशान न किहो, का बताई देते ना, जब कहूँ मूड खराब होइ गयो, हम हियाँ उखुड़ी के बीच में चिल्लाए दिहन जोर से। अरे तो जतना जनता आई तुहें खाली मारी पहले, पूछी पछोरी बाद में सब है। हाथ गोड़ यक्का सम सोझ न बची, यही मारे बहुत ढेर तिल्ली न बीसी न गांठो, जवन कुछ कहे खो तवन कह डारो, हम अपने घरे जाई, तू अपने घरे जाओ। तू हमें नाई बुलायो रहा? अरे इतना झूठ न बोलो फूल कुमारी, नाई दयुखिया जाबो तो जवाब दिए के पड़ी तुहां। तू ही हमें देख के मुस्कियानी रहा पहले, तब हम बौराई गए रहा। ओकरे बाद हमें कुछ न याद रह गया रहा, न पढ़ाई, न लिखाई, न दादा के रुपया, कुछ नहीं देखेन हम। घर का कितना सौदा सामान तोहरे चक्कर में बेच डारन, कुल कुल करम हम कै लिहन। ओकरे बाद कह रही कि ऐसा नहीं वैसा। अब यका कुल न गनाओ बिरजू, नाई जो हम गनावे के शुरू कर दिहन ना, अरे तो तोहरे बोली न निकसी यक्का। चलिए है बिना मतलब के बात कही बतुआ। अच्छा तो ई बताओ कि खाली यह काहे खत्ती बुलाए रहो कि और कोनो काम रहा? जल्दी बोलो, हम टीएम देह बाटन के हुआ और का। जब इतना कठोर ना बनो फूल कुमारी, जैसे तू कहे रह्यो कि हमें धनतेरस में कुछ ना कुछ गिफ्ट चाही सोना चांदी का, तो हमरे अम्मा का एक ठो मंगलसूत्र धरा रहा, वह चोराए के लइके गयन है, बदल के दूसर लइके आयन है तुहैं खाती। आखिर ये मियाँ कैसे तू इतना ज्यादा मजबूत जिगरा के निकरी कि तुहैं हमार एकदम से परवाह नाई है फूल कुमारी? तो एका तुहैं पहिले बतावे के चाही ना बिरजू। अब जैसे यस है कि हम सबसे चारू पाँचों जने से कुछ न कुछ थोड़ बहुत लीन दीन करीत है। अब केहू कहिया मौके पर हम गच्चा नाई दे सकित, हमार मजबूरी समझाओ। जब तू एका जानत हो कि हमार चार पाँच जने से हिसाब किताब सेट है, तो आखिर 24 घंटा तो हमें मिलत है। जैसे तुहैं दिन भर में 24 घंटा मिलत है, वैसे हमहू का मिलत है। तब का अपन छह से डिवाइड कै लीन कराओ। जय घंटा तोहार डंडियाए, वहाँ ना अपन जैसे हमरे खाए पिए सो वाला समय निकाल के जवन 10-5 मिनट मिलत है, तवन तुमसे हम रोजे बतुआइत है। अब मिला जुले वाला भाई, जैसे अब जे ढेर खर्चा करत है, तेका ज्यादा समय दिए के पड़त है। एकर माने सारा खेल वही रुपयवे का है, कहो फूल कुमारी। ई प्रेम मोहब्बत जवन मैं इतना हचक के तुमसे करता हूँ, ओकर कौनो कीमत कदर नाई है तोरे निगाहे में। प्रेम मोहब्बत माने का होत है बिरजू? ई सब भौतिक जुग चलत है। हियाँ सब कुछ रुपयवे रहत है। रुपया है तो तोहार कदर है, और रुपया नाई है तो केहू कौनो कदर नाई है, चाहे जे जितना बढ़िया मनई होए। समझो? तो अब बिना मतलब के ई बकवास न करो हमरे सामने। जवन कुछ लइके आओ तवन लाओ, हमें दियो, ओका देखी सुनी हम, ओकरे बाद जवन तोहार काम होए तवन बताओ, नहीं हम चली अपने घर का। हे भगवान प्रभु, अब तू यह धरती पर अवतार ले लियो, अब नाई रह कुछ है। मने तुहैं हम जाए चिट्ठी लिखन है वह जमाना में, तवन सब अपने खूने से लिखन है। हाँ, अब ओकर कुल के कौनो कहूँ कदर हइये नाहीं है। ना, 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 अब हम जी ना पाइब। इतना बड़ा संताप लइके हम यह दुनिया में ना जी पाइब, का जान लियो तू। और तोहरे वही चिट्ठी का चुम्मे के चक्कर में हमरे होइ गए रहा मलेरिया। पूरा 20 रोज भर्ती रहन हम अस्पताल में, मरे से बचन है। चले है खूने चिट्ठी लेके, बहुत बात तू अब तलवार चला लियो रहा तू। लाओ जौन देखे तौन दियो का हम देखी सुनी, अब गर्जी अपन बताओ, चली हम अपने रास्ता, इतना टेम नाई बाय। थोड़ा ठंड दिमाग से सोचो फूल कुमारी, जैसे हम तो विचार बना रहा हूँ कि तुमसे कइ लूँ बियाह, अब अपन प्रेम से जिंदगी कटे हमरे दुआ जने का, बाकी यह मियाँ तो बियाह ना कइ मिली। अरे तोहरे चार पाँच जने, छह जने बाटे, अब वैसा मिलके हम ही निपटाए दिए, तब आखिर कैसा जिंदगी बीती हमार? हम यह मेर मा सोचित है, थोड़ा गंभीर मसला है हमार। तू सबका किनारे धइ के हमरे बारे में एक दाईं विचार करे, जैसे 20 बीघा खेत बाय हमरे, पाँच ठो भैंस हैं, दुइ ठो पड़िया हैं, तीन पड़वा हैं, दुइ गाय हैं, घर दुआर बना बाय, 25 ठो सगावन का पेड़ है हमरे बप्पा लगाए गए रहे। हमरे धन वन का कौनो कमी नाहीं है। बस खाली तू एक दाईं हाँ कह दियो तो आजु चली मंदिर में खट दे जयमाल डार के बियाह कर ले तुमसे। हमें केहू से कौनो दिक्कत नाहीं है, बस खाली वन्हा सबका तू अब गुड बाय कह दियो, हाथ जोड़ लियो उनसे कि जवन लिहो तवन ले लिहो, अब रहाई दियो। समझो नाहीं समझो? एक दाईं तू ये पहर विचार कर लो, हम बहुत परेशान हैं तुम्हें लेके, बहुत ज्यादा अंदर से दर्द उठता है हमको, रात भर नींद नहीं आता है। केहू के बात कराते नाहीं, दादा का अपन हम दौड़ा लिहन दुइ दाईं लाठी लइके। जैसे हमरे केहू से बियाह के बात करत है, तैसे हमरे बहुत ज्यादा पितकोप लाग जात है। अब अपने अम्मा बप्पा के हम अकेले हइयो हन। अरे 32 साल के होइ गन तुहैं अगोरत अगोरत, कब तक तू ऐसा खेला खावा करबो पूरे दुनिया भरे महिया? अब केहू के सहारे होइ जाव एक मनई के, जौने तोहरो प्रेम से कटाए और हमरो प्रेम से कटाए। ना, ना, तो जतना हमार सबके साथे कटत बा प्रेम से, वतना प्रेम से तोहरे साथे अकेले नाहीं कट पाई, जौन कहे तवन साफ। अब जब रही बियाह गवन के बात, तो अबहीं थोड़ा टाइम लगेगा हमको। पहले सबको मैं परखूंगी, जांचूंगी, देखूंगी, उसके बाद डिसाइड करूंगी कि किसके साथ करना है, किसके साथ नहीं करना है। यही लिए हमारे साथ कौनो जोर जबरदस्ती नहीं करने का। हम बहुत आजाद किस्म की लड़की हूँ, ठीक है? जोर जबरदस्ती बिल्कुल बर्दाश्त नहीं करती हूँ, और ज्यादा जब हमारे साथ हुकूमत मत करोगे तो बात गड़बड़ा जाएगी। काहे से कि अब महिलाओं को बहुत आजादी मिल गया है इस देश के अंदर, सब कानून कायदा बहुत ज्यादा स्ट्रांग हो गया है। तो जौन कुछ करना है तो उन महिलाओं की मर्जी के खिलाफ बिल्कुल नहीं करना है, नहीं तो जेल में जिंदगी बीत जाएगी तुम्हारी बिरजू। यही लिए हमारे ऊपर कौनो फोर्स नहीं करने का है। हमें लागत है कि हम कुछ गलत समय सुकाल में तुमसे भेटाई गए रहन कि मने अब का कह दिया, कुछ समझ में नहीं आवत है। तो जाओ देवी जी, माफ करो हमें, हम रड़ुआ रह लेब, लेकिन अब बियाह नहीं करब। उम्र काट डारब, जाइत है संन्यास ले लेब, सरंगी उठा लेब, भीख मांगब गली गली, बाकी अब बियाह के बारे में विचार छोड़ देहन हम, आज ही खत्म हो गए हमारे मन से। अरे तब आज बुलाए लिहो है हमें, हम ही इतना दूर चल के आयन है, तमाम तोहार बातचीत सुनन है, इतनी देर से बकवास के है बाटो, तब आजू से संन्यास न लियो, आज का दिन छोड़ के काल से ले लिहो, काल तू सरंगी उठा लियो, कोनो दिक्कत नहीं बा हमें। ना, ना, तू यह नाते नाहीं कहत हो देवी, हम तुहैं पढ़ चुका हन, आज एकदम क्लियर होइ गए। तो वह धन चाहत हो जौन हम 25,000 रुपया मस्किनवा से खर्च करके लइके आयन है, तो उ ना दे पाइब हम। जाओ, हाथ जोड़ थे तुमसे, गलती होइ गई, तुहैं हियाँ तक बुलायन। जाओ, तुम मस्त रहो, हमें कोनो टेंशन नाहीं है। हम आजू से तू हमरे मन मा से डंडियाई गयो। जतना हचक के प्रेम हमने किया है तुमको फूल कुमारी, वतना केहू यह धरती पर कई बार नहीं पाएगा, इतना बताए दे रहा हूँ। ना भरोसा हुआ तो 2-4 साल के बाद जब तू बियाह किहो तो देख लिहो। अरे रहा दिया बिरजू, बिना मतलब के बात कहीं ना करो। हम तू प्रेम करे के बात करत हो, चलो मस्किनवा बाजारी में, जब हम झूठा एक दाई इशारा कर दिए ना, तो 200 जने बहराए परी हम वहीं तत्काल आए। चलिए है प्रेम नहीं करत। अबहीं तू जाने कहाँ है हम? मैं इतनी सुंदर, खूबसूरत, लंबी, चौड़ी, गोरी, चिट्टी, मने हमें मनइन के कमी है? एक से एक मोहाय वाले मिली हैं, हमें आँखी में बसाए के रखी हैं, आँखी में। चलिए है बिना मतलब के बात बतुआए। या चाहे तू दिया चाहत हो दियो, अब नहीं दिया चाहत हो ना दियो, धरे रहो अपने लगे। अब हमें माफ कर, हम चली थे अपने घरे। अरे तो उमिरिया भर जवाना नाई बनी रहबो फूल कुमारी, बुढ़ाबो करबो तू। और तोहरे यस मेहररुआ जब बुढ़ाए जात ही ना, तो उन्हें देखे घिन लागत है, घिन। उनका मुँह देख के पानी न पिए, यह मेर होइ जात ही भाई। जाओ, जाओ, तुहैं हम सराप दे जाइत है फूल कुमारी कि तुहैं जिंदगी में कब बहुत चैन न मिली, चाहे 200 नहीं 500 जने तुहैं देख के आज मर जात हुए। जाओ अब जाओ, जाओ, खोपड़ी न खराब करो ना, अब यही लगा रे मारा तुहैं, जाओ।